यह देखो सुखऊ ससुरऊ का, यह अबहीं सोवा है। बताओ, चैत महीना मनई जीव दिहे देत है, हाय काम, हाय काम, और यह सरऊ अबहीं सोवा है। उठ रे सुखवा, या सुखवा, उठ रे। अरे सारे है कि निपट गए रे। देखत हो भइया लोग, एडवांस लिए के बाद ऐसे देर तक मनई सोवत है, अंगुआई लागत है उनके। हुआँ खेते में हमरे ट्रैक्टर खड़ा है, गोहूँ दामे क है, और ये सरऊ अबहीं सोवा है। उठ जा भइया, अब हमार दिमाग खराब होत है। जाओ सरऊ, तोहरो जियतवे भर गार है, मरे के बाद तुहूँ आन्हर होइ जाबो। का भय बनवारी भइया, ई केका सुबेरे सुबेरे टूटत सरापत हौ? अरे ऊ कुछो नाई यार, उहे गोहुआ दामे क है ना, तो 20 मनई किहे रहन, तो वही में से वही एक्को मनई नाई आए, तो हम कहेन चली तुहीं के बोलाए लाई। अरे तो भइया, 20 मनई के जगही पे हमही का अकेले लइ जाबो? 20 मनई के संती हमही काम करबे अकेले? कहो हरामखोरऊ सरऊ, 20 मनई के संती अकेले खाना खा सकत हो और काम नहीं कर सकत हो? अबहीं वही दिना देखेन है, निरहू हियाँ खायो है एक थरिया, ओकरे बाद फिर चला गयो है, फिर छेदी काका हियाँ खायो है, ओकरे बाद खुरपाहे काका हियाँ, फिर नरदाहे हियाँ खायो है सरऊ। चार पाँच जगही चार पाँच मनई के संती खायो है। और काम करे के परत है तो तोहार छाती फाटत है। अरे तो बनवारी भइया, सब पेटवे खरती तो मरत है, नाई तो एक्को तिरिन के औलाद का लइ जाई ऊपर। बनवारी भइया, आज हम तोहार गोहूँ नाई दमाए पाइब। काहे? एडवांस तो एक महीना पहिलवे लइ लेत हौ, और जब काम करे के होत है तब तोहरे बुखार धइ लेत है। बुखार नाई, मूड़ पिरात है बनवारी भइया। ई बताओ, जब तुहें काम नाई करावे के रहा तो का करे एडवांस लइ लिहो रहा? अरे बनवारी भइया, 10 रुपया लिहे हएन यार, तू का ओका एडवांस एडवांस कब्बे से नाई चिल्लात हो, बताए जात हो। एडवांस एडवांस होत है, चाहे 10 रुपया हुए और चाहे 10,000 हुए। बनवारी भइया देखो, आज हमार मूड़ पिरात है, आज हम नाई जाए पाइब दमावे। और रही बात तोहार 10 रुपया के, तो गोहूँ हमरे जहिया दाई जाई, दूसरे दिन हम बेचब, तू आपन पैसा ले लिहो। हम दूसरे दिन काहे ली? हम्मे आज चाही, यही लागे चाही, खड़े खड़े। तब तो खाता महि के निकारे के परी हो। अब खाता महि से के जाए निकारे चौराहे पहिया, अब हमार मूड़ पिरात है। लाओ आधार लाओ, हम तिनको वादा नाई करब, यही लागे निकारब हम। भइया, हमरे खाता का यह हाल है कि मूस गिरे तो मरि जाए, यक्को पैसा नाई है खतवा में। बनवारी भइया, तुहसे बतावे के भुलाई गए रहन, 8 दिन होई गए हो, हमार आधरवे हेराई गए, निकरे क कौनो जुगाड़ है? हमरे पास जुगाड़ के कमी नाई है। लाओ एटीएम निकारो। बनवारी भइया, एटीएमवा के डेटवा एक्सपायर होई गए है, दूसर अप्लाई किहे हन, फार्म भरिया हन बैंकवा में, आई जाई 10-15 रोज में बतावत रहे। अब जान लियो सुखे, हमार दिमाग खराब होत है। सीध कायदे से चला चलो, नाई तो जान लियो। नाई तो काव? ऐसन थापड़ मारब बैसाख तक चक्कर आई, नाई तो इज्जत से चला चलो। चलो चला चली बनवारी भइया, हम तो मजाक करत रहेन यार, बहुत जोर गरमाने हो। अब हम जब मजाक करब ना तो हेरे डॉक्टर नाई मिलिहैं। ए झिनकू कम्मा, झिनकू कम्मा हो, यस नाई सुनी मोटकी। ए मोटकी भैंसिया। काव मरा जात हौ? अरे हम कहत रहेन खेतवा में लइके तसला बोरा पल्ली पहुँचबू, खेते में थ्रेसर खड़ा है 1 घंटा से। कब्बे नाई लइके गयन है, 1 घंटा होई गए। अगोरत अगोरत आयो नाई है दहिजरू पुतऊ, अपना चला गए हुई चौराहे पर समोसा खाए। अब आयो है हम्मे गियर में लेत हौ। बहुत सही भौजी, नहले के जवाब दहला से। अच्छा ठीक है, कौनो बात नाई है झिनकू कम्मा, काहे इतना रिसियात हो? अरे बनवारी भइया, तुहूँ पकड़ाई लियो, ठाड़ होई के बाढ़त हौ। चुप रहो सार नहीं के, नाई तो कलुआ का फोन किहे रहन, सादा पानी मंगायन है, नाई तो उहो मिनहा कई देब। तुहसे बातें करब बेकार है, तुहसे बतुआए तब जब हाथ में सोटा हुए। का बा, कुछो कहा थे रे? हाँ, कही तो घाम बड़े करारा है। मार ढारो यही घमवा में बनवारी भइया। पैसा नाई पइबो, अब्बा 1 घंटा मेहनत करबो, अब्बा 100-150 पीट देबो। फागुन में एडवांस लिहे रहो, हम्मा बहुत अच्छा से याद है। लिहे रहन कि निपट उपट जाबो तो दिए से छुट्टी मिल जाई। काव कहत है, थोड़े तेज बोल, थरसरवा खरखरात है। कही त कलुआ पनिया लइके आवा नाई अबहीं, बहुत तेज पियास लाग है, मुँहा सुखान जात है। और बनवारी भइया फोनवा कइ दियो और कुछ लिहे आई पनिया के संगरिया बिस्कुट उस्कुट। सरऊ नहीं के फिरिक पाए जाए तो डामर पी लीहैं। आज कुल दुकनिया बंद है, पता नहीं काहे। अरे बनवारी भइया, अरे एक काम तो गड़बड़ होइगा भइया। का भवा रे, का भा रे सुखवा सारे? हम जानी थे तै सारे जब जब हमरे रहत है तब तब पनौती लगाई देत है तै। अरे भइया, बहुत गड़बड़ होइ गए। अरे भइया, बहुत गड़बड़ होइ गए। अरे का भवा ससुर, ई तो बताओ। अरे भइया, अरे भइया, ना पूछो। अरे तो अब्बे आइब ससुरो, तुहे लतवा लात मारब। वहर बतउतो नाहीं हो, वहर बताइ दिहो, वहर कहत हो ना पूछो। अरे बनवारी भइया, भौजी। का भय भौजी का, का भय? तुहे बहुत फिकर रहत है, हम हियाँ खड़ा हन बेफिकर। पता नाहीं कान का तोहरे दुनो जन के देवरान जेठान घत बाझ रहत है। अरे बनवारी भइया, उ बात नाहीं है। बनवारी भइया, हम्मे तो लागत है भौजी थरसरवा में चली गई। हाँ, काउ कहत है सुखवा सारे? अरे एतना देर पे तै बतावत है। अरे थोरे पहिले बताए होते तो थोरे बहुत बच जाती। अरे हमारे जीजियो, तू थरसरवा में का करे गई रही हू? हम्मे तो लागत है ललका भौजी ना, वे जानिन होइहैं गोहुआ थरसरवा में हल्का निकारे का है। अरे हमारे मोटकी रे, आहा, ये सुखवा के लागे सारे का बहुत दर्दनाक हादसा भय, लेकिन पता नहीं कान कहे उतना दर्द नहीं हुआ था जितना होए के चाही। अरे हमारे मोटकी रे, आहा। बनवारी भइया, रोए नाहीं पउतो तब काउ रोआवत हो? 50 साल के उमर होइ गए, आज तक आंसू नाहीं निकरे हमरे। बहुत पत्थर दिल इंसान हो बनवारी भइया। चुप ससुराई बहा, पत्थर दिल नाहीं, कउनो परेशानिये नाहीं परा हम्मे आज तक। अरे हमारे जीजी, हाँ, हाँ। का भा झिनकू के बप्पा, ई काहे सब एकदम उदास हो? आओ सुखे भइया, पानी पी लिए हो, चइया लाए हम तुम्हें खरती गरम गरम। अरे भूत आइगा कहा लागत, भूत, भूत। का हुआ झिनकू के बप्पा, का भूत भूत करत हो? अरे झिनकू क अम्मा तू? हाँ, काहे, का भय? अरे झिनकू क अम्मा, हार्ट अटैक होत होत बचा हमार। अरे नट्टिये तक पहुँचा रहा हडवा हमार, ओकरे पहिले तू आई गयू। का भय, बात का भय, बतइबो? अरे ई सुखवा, ई सुखवा ससुर कहिस कि तू थरसरवा में हल गयू, गोहूँ निकारे। काव कही झिनकू क अम्मा, काव बीता हमरे पा। हमार जियरा कहिस कि लाओ हमहू कूद परी तोरे पिछवा। ई तो कहो कूदत नाहीं, नाहीं बड़ा गड़बड़ होइ जात, अनर्थ होइ जात, अनर्थ। कूदही जात रहे। ई तो कहो कि इनही ललका मिनहा कइले ही। हाँ बड़की जीजी, ई सुखे भइया का लागे। भौजी, काव लाए हयू? माहुर, खाबो? लाओ थोड़ा खा के पानी पी ली। तुहे सरऊ आज पानी नाहीं नसीब होई, दिन भर तुहे यही घामे महिया प्यासन मार ढारब हम।